साला ट्रलिया के चक्कवा कहूँ अगर यमहा चला गए तो ट्रलिया पलट जाई। सार गोबरा मारी छाँट छाँट के पूरा रस्तवे खतम कर दी हरामी सार। का हो? का हुए का? रुको यार, वहाँ कहाँ जात हो? कै चक्कर बताई, इसी ना आवा करो वहाँ। तोरे बाप का रोडवा हुए का? तब का हो? अरे चलो, ज्यादा तीन पाँच ना करो। ऐसे ना बतवाओ, बस जाने रहे हो। का जाने रहे? का जाने रहे हो? तब कह देना चक्कर ना कि ट्रैक्टर ना लाओ, कैसे तो काहे आओ थोड़ा सा मतलब। अब्बे ट्रैक्टर आई, हमें गन्ना लदा को इसी छोला जा सकता है। ट्रैक्टर वैक्टर कुछ ना आई, समझो ना, बहुत बुरा हो जाए, जाने रहे हो। ए गोबरा। का हो? ज्यादा हमसे उड़ ना, नहीं उठा के साइकिल पटक दे मुड़वा पे, यहाँ पर फाड़ जी खोपड़िया। उखाड़ लेबो। उखाड़ लेबो। जब साले नसबंदिया ऐसी, ऊ नसबंदिया कहते, चकबंदिया जब ऐसी भाई रहा, तब से ही रास्ता बाटे ऐसी। चकबंदिया भय रहा, जब भय रहा, प्रधान हमरे नामे पट्टा कइ दिहिन। पट्टा नहीं, घंटा रास्ता के पट्टा करत है रे। करे ना है प्रधान अब की वाले। अरे चलो, ताल गढ़ा पट्टा होत है कि रास्ता पट्टा होत है? जब कहीं तो करे ना यार, बकचोदी ना बतवा हमसे बस। तू बकचोदी ना बतवा, तू का लाड़ मुरे कुछ पता है? का नहीं पता है? जब रास्ता है तो रास्ता रही, जिंदगिया भर रही, रास्ता कब्बो खतम ना होत है, ठीक है? बस जाने रहो। देखो, पहले हमार बात सुनो। हाँ। ते वर्षा गन्ना ऐसे कहीं लाद के निकाले नहीं कि नहीं? हाँ। अब की सलिया निकरबे, फिर ओकरे चक्करो में अब निकारे के सलिया लौड़ा निकारे हो। के हमार पर्ची हाल हो जाता और गन्नी गुन्ना का चक्कर में बवाल ना पेलो भैया। गड़िया में डाल दे बास अगर ऐसे ट्रैक्टर आएगा तो। एक तो वैसे हमरे तीने पर्ची की गन्ना ठारी पूरा मार के रहा गन्ना में और सार करकच पियले हैं ये। सरकार ना चाहे तीन पर्ची हो चाहे जाए पर्ची, हम ना जान कुछ हो, ऐसे ट्रैक्टर ना आ जाए दियो। दिया गोबरा बवाल ना पियल भैया, नहीं हमार खोपड़ी सनकी तो मार वार दियो बब्बा हम। हिम्मत है छू के दिखाओ ही। अब हिम्मत का बात ना करो, एक हाथ का मनई हो, मारे के बाद में मुँह तुम्हार बोछा ले देनी। अब बोलो ना तो। सारे आपन जब गन्ना बेचे के रहा, सार छोल के बेच लियो, पूरा हमार जब बेचे के भौता करके पियल के बैठ गयो। तो हमार रास्ता हो जौन मन कहे हमार खेत मा के आई जाई। सार अबही अगले सलिया पूरा खड़ंजा पक्का लाग रहा, सार पूरा ईटा चोराए के सार बाथरूम बनवा लिस, छत लदवा लिस, घर बनवा लिस, पूरे मुहारे पर आर उ ईटा बिछाए के पलस्तर घोरवाए दी सार। हिम्मत होत कुछ बोल देता, पटरा कइ दिन मार के। पटरा कइ दिन, हमरे मौजा प्रधान ऐसे है ना, तो तोहरे मुँह मुँह तोड़ते वाला है। प्रधान का कुछ बोलो ना, बस प्रधान हमरे ओर से है, ओका पट्टा कइ दिन है, कुछ अगर करबो तो तू ही पूरा वटवा देके प्रधान का जितायो है ना, जौन तोहरे मर गया तब का? सार दुई वोट लेके चिदिर चिदिर करत बाटे। ओ चाहे जाए वोट हो, बहुत कीमत है दुई वोट का, तुहे लाड़ मुरी का। अब्बे हमार ट्रैक्टर आवत है, अब्बे कहीं से गन्ना लदियो, बीच में टांग ना अड़ायो। अब्बे आवत है, अब्बे हम ही खड़ा है, जे ट्रैक्टर लेके आयु नहीं, मुँह मुँह तो वही। के बहुत बड़ मनई है, वैसे तीन पाँच खारी बड़ मनई होई तब। ट्रैक्टर वैक्टर ड्राइवर से ले, जो ट्रैक्टर वाले ड्राइवर होते ना, उनसे तीन पाँच न करे चढ़ाई देना, बस साफ हो जाबो ही लागे। जाओ तो घरा कट्टवा धरा भूल तो गन्ना नहीं ला दे देबो। ना ला दे दियो यार। तो रुको, अब हम जाइते प्रधान के लिए। जा, जौन उखरवा को उखरवा लियो, प्रधान का हम बतवा ली थे फोन। हाँ, तो हिम्मत हो तो सारे ही खड़ा रहते हैं। खड़ा है नहीं, जा। हाँ, जाइते पलाई। हाँ, जल्दी आओ। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। और ब्लड प्रेशर का हाल है हो? अरे, हाल नाहीं ठीक है प्रधान, का बताई सार, गोबरा दिमाग खराब किया है हमार। का करिस? अब आज उनका मारी डार सार के यहाँ हम। नहीं, नहीं, मारे पीटे ना, ये सब नहीं ठीक परत है। मने बताओ, हमें गन्ना लाद के निकाले के बाटे, वो सार कहते इसी रास्ता ही नहीं बाटे। हुआ खेतवा के लगा? हाँ, जो इसे पहले रास्ता नहीं रहा, सब आवत जा रहे हैं, अब पुरान होके रास्ता क्यों नहीं आवत जात है? नहीं तो वैसे तो रास्ता है, काहे नहीं आवत जाए देते भाई? खोपड़ी खराब है, बताओ, संझा के हमें गन्ना लदावे के पर्ची हाइल होन जात है हमार। नहीं तो ये गलत करत है भाई, अब कहा तो चली, और नहीं समझाए दी सारे कहीं। अब देखो प्रधान, हमारे नहीं हिक पाए, उनका समझाई दो भैया, नहीं हमरे हाथे उनके बलि हुई जाई। नहीं तो तू निश्चिंत रहो, हम तुम्हें समझाए दिया भाई। अब वो कैसे सार लई ना जाए दे, काहे से कि वैसी नेक्सा में यहाँ 10 कड़ी के सेंटर छूट है, ओका क्यों जुअत ना आई पाई भाई, जोते हैं तो ओकर जुर्माना कट जाई। अब वो कहा थे कि प्रधान हमरे नाव पूरा खेतू रस्ता पट्टा, कहीं रास्ता कहाँ पट्टा रास्ता यार पट्टा होत है यार, चूतिया बनावत है सार, बेइज्जत करत है। चूतिया सारे ऐसन ऐसन आदमी आए जाते, तू गन्ना वैसे दे लेके जाओ तो बताई। अब लेके तो ना जाब तो कैसे काहे लेके जाब हमारा ना तो तू गन्नवा ले जाओ। अबे पार सलिया वैसे कहीं निकारेन है, ते बरसवा वैसे कहीं निकारेन है, हमरे बप्पा दादा वैसे कहीं गन्ना निकारेन है, सार कहते इसी रास्ता ही नहीं है, खोपड़ी खराब किया है हमारा। ना तू निश्चिंते हम ले जाओ, अगर कुछ करत है, फिर हमें बताओ। तो ठीक है प्रधान, अगर तीन पाँच करिहे तो आज उनका मरबो करब, जौन थाना पुलिस वही देख लिहो। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। ठीक है, चली जाके। ठीक है, परपंची है सारे। रास्ता सारे जोत लेते हो, इतना हरामी आदमी पड़ा है। छाँट छाँट के है, अतने बचा है रास्ता, ट्रलिया चक्का हमरे खेतों में जाई। ना, वैसे अब खड़ंजा लगवाई भाई। हाँ, लगवाई दो, आरसीसी लगवाई दो भाई। हाँ। नहीं, सारी तो चोराई दिए थे। कहाँ रही रे, फोनवा नहीं उठावर रही। हरामजादा, जब कोनो काम लागत है तो तार फोनवा नहीं उठत बाटे। दिन भर तू कपड़ा धोत बाटियो। हरामजादा नहीं के। वो का कह दियो कि लड़कवा के यहाँ फरुहा ले आवे खेतवा में यहाँ, और रोडवा पे यहाँ तमाम जगह गड्ढा बाटो का पाट दिन में ट्रेलिया पलट जाए खेतवा में यहाँ। हाँ, लेके भेजो फटाक से नहीं। या फरुहा जौन बड़का फरुहा जौन अबकी नौका बनवाए ना, पुरनका ना दियो, मधार ना है। मुँह मूत दे सार, बस मनई बन जाबो तुरंत है। चुप सारे नहीं के। हाँ, भेजो। का रे, का हे? ट्रैक्टर वाला कहाँ रह गया, बहना आवा यार। बतिया सुन पहले। का बे? का मंगावे थी? फरुहा मंगाई थे। देखा था सार, यह पेल दे मुँह मा। तो देखा था यार, जूता पहन मारब, दतवा पूरा बैंड हो जाई तहार। काउ कह का प्रधान से, बताओ तो तू। प्रधान से कहे ने, प्रधान कहिन जाओ इसी गन्ना वाला ताक निकालो, कुछ बोले तो मुँह मूत देबो। लौड़ा कहिन, लौड़ा। लौड़ा कहिन, बड़े आए हो। जब तुरंत आए, बकचोदी लइका हो, हिम्मत केकरे हिम्मत है इसे ट्रैक्टर। बिगाड़ के ट्रैक्टर आवत बाटे। उन्ने सार का गदरू को उठा के पटक मर जाई है अगर ऐसे आएगा ट्रैक्टर तो। और लादे वाले तो के हुए? के हुए? चिरौजी और जोखना। वही सब झाँट उखाड़ ले सार लोग, झाँट उखाड़ ले। और मेन मालिक जान सकते हो के ट्रैक्टरवा के? के हुए? दिल लगनी हुए, 420 में फंसाई दी हुई। दिल लगना माने झाँट समझी थे, समझो कुछ क्यों ना समझो, समझी थे। अरे आओ चलो, बकचोदी ना करो हमसे, आवत है ट्रैक्टर और लाद जाई गन्ना पे हमार, बगल वैसे हम छोले जाई थे। मार दे बप्पा सार। का हो सारे तो हो, अब दबाई तुमको पर सारे तो मर जाते। का हो रे? का सारे निको, हरामी साले निको। बड़का ऊपर हो। ऐसे के गन्नवा जाई, जौन उखाड़ उखाड़ लियो तू। अब तोहार औकात हो, लिहा जाओ, इसे मुँह हम ना ऐसे लेके जाब, अगर ना लेके गए अपने बाप का औलाद नहीं बे। बाप का औलाद ना है, ट्रैक्टर मंगा पहले, देखी था तो कैसे आवत है जात। बिगड़ुआ, हम मर के रुक जा, फोन लगा। बुलाओ का सारे कालिया का मुँह मूत दिए ही। मुँह कही दो कालिया वा। आवे जो सार का गादुर कहब, कालिया कहब। हेलो, अरे बिगाड़ू भैया, कहाँ रह गयो यार? अरे, तुसे कहना खेतवा में पहुँचो, तेल का पैसा दे दे यार, तू तेल करती मरे लागो भाई यार। हम ढड्ढो सार तोरे मुँह मूत दिया। अरे गोबरा हुआ तू का, का था ढड्ढू? का था, आई थे गणिया में बांस पियल दे। बुखारी है, आवे दियो। क्यों डराई थे यार? तू रुका रहा ना। जबरदस्ती तू ट्रैक्टर लेके जाबो हमरे खेते में। ए, जा बे, त पनपनाना हमरे पीछे, जा, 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 भाग। ना रुका रहो, तब तू यही में ना मरबो, अगर हम जाई थे प्रधान से मिलके। जा, जा, उखड़वा ले, जा। हाँ, जा। बताई थे सार तहार। जा, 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 अब प्रधान छुआई दे, बोल चला आए लागे सार। हैं, प्रधान क्या जाइए? ए प्रधान जी, रुको, रुको। कहाँ जाते हो? कहूँ ना जा रहे हैं ब्लॉक पर। अरे, हमरे साथे अन्याय हुआ था भाई। का भवा? उन्हीं ब्लड प्रेशर, हमरे जबरदस्ती खेते मा की गन्ना लेके जात। अरे, उनके सार के इतना हिम्मत कि जबरदस्ती खेते में लेके कहें तब कहा थे, कहें कि प्रधान हमरे वैसे कहा थे, प्रधान उधान हमार झांट ना उखाड़ पाई हैं। वो तो पूरा दुनिया जानत है कि भाई तू हमार खास आदमी हो, हम तोहरे ओर से रह पाए। तब वह तो कहें, तब सार कहते प्रधान हमार झांट ना उखाड़ पाई हैं। नाही, का भवा बतिया बताओ। अब का भवा है, जबरदस्ती मारे क उतारू रहे, मैं आप खचो तो पकड़े रहे। ना तो इसे सार बहुत गलत काम के सार, हरामी। कहते अगर ना ले जाए तो मुँह मूत देब तोहरे, हम्मे कह रहे। अच्छा, गन्ना वाली बतिया जो रास्ता वाला रहा ना? वह तो। बा? वो का सारे का बिल्कुल ना वैसी दे ले जाए दियो भाई। तोहरे लगे तो ऊ ना आए रहा? ना, हमरे लगे कहियो ना आवे भाई, होते हमसे कोनो संबंध कहत रहा तो ना प्रधान के लगे। अरे कहा जो बहुत जने से कहते कि हमार खास हुए प्रधान। तब का हुए, वो मारे क उतारू का भाई का? ना ले जाए दियो, अगर लेके जाए तो मारो गोड़वा हथवा टूट जाए। अरे हम गरीब दुखिया आदमी है ना, का बताई? अरे तो हम है ना, हम देख ले कुल ना। अबे रिपोर्ट उपोर्ट कह दे, मार दी तब सारे का। ओहो, तू पागल आदमी। हाँ। रिपोर्ट कह के का झांट उखाड़ ले है तहार? रिपोर्ट करिए पुलिस ही है, हमसे मिल ले है, चला। बस, बस और का। तब निश्चिंत रहा करो यार, मारो गोड़ हाथ सारे टूट जाए ब्लड प्रेशर, वो खुद हरामी है साला। जबरदस्ती सार को लेके जाता मान लीन है रास्ता वैसी। हाँ। हाँ। रास्ता है, सब जोते बोए रहते, रास्ता के नाई छकाए है। सब छकाए रहा। मौजा मा सब छकाए है। तब? वैसे तुहू छकाए हो। हाँ। अब काल का खुला रहा, आवत जा रहे, आज छकाए लियो, नाई ले जाए देबो, बात खत्म। बस और का है तो। तब? लेकिन सार जबरदस्ती कुल करत है, वो गन्ना उन्ना छिल जात है, पता नहीं कौनो का ट्रैक्टर लावे फोन करे रहा। तू निश्चिंत रहा, जाओ। हाँ। और वहीं बैठो, ओका सारिक जाए वाए न दियो, हम जाए थे हल्के। और जब कुछ मारपीट हो जाए खूब, बल भाग, रपोटी के रपोटा हो जाए, तब हमें बुला लियो। ना प्रधान, हमरे साथे बहुत बुरा हो जाए, बिना चलबो तो। यही लागे तो हमरे साथे चलो। जा यार, हम अलगे जात रहन। चला, चलो, मान लियो। अच्छा, चल बैठ, आओ, चल। चलो। अरे बिगाड़ू भैया, लाओ ट्रैक्टरवा यार, काहे महज्जर किया हो भाई? हाँ, जल्दी आओ यार। जब तोहरे से कही थे गन्ना लादे के हैं, तब कहबो भाई खाइत बाटे, भाई नहाइत बाटे, जल्दी आओ यार। प्रधान जी, जय राम। जय राम हो, का बात है तोहरे सब यार, करकट किया रहा? करकट हम का केहन, करकट तो ई सार किहा बाटे। मारो, अब गिर जाओ, अबे निकाल के जूता भाई यार, तोहरे सब झगड़ा काहे करत हो? देखा तो मुँह तार कर आवत है। तै जना सारे हमें तने गरिया कही रहा। लड़चट्टा भोसड़ी वाला गरिया था, हम काहे का मारे क उतारू रहे यार, तोहार कौन हिम्मत पर गए? अरे प्रधान, हम मारे क उतारू, सार इतना मोट के गन्ना लेके उखाड़ के लाए रहा, हमें मारे। नाही, एक चूहे के लाई हुई भाई। तब का? तू यार प्रधान तो गलत बतवाए लागे यार, तहनो तो हम गए ना तो बहुत मीठ मीठ बतवा रहे हो। ना तो हमें बताई थी कि जा रहे मारे। तो भाई जब ये मारे क उतारू है तो हम चुरिया पहरन का? अरे मार डार प्रधान जी, तो गटैया दाबे रहा हमार। देखो, अरे तब गटैया, गटैया बैठ गवा। सार गटैया बैठ गवा। का भवा बताओ? देखो प्रधान, ये आपन गन्ना बेच लीन पहले। या देखो पीछे पूरा छोला है कि नहीं? हाँ, हाँ। ये पहले आपन पूरा गन्ना बेच लीन। जब हमार बेचे के बारी आवा गन्ना लदा, तो ऐसा टांगड़ा के बीच में बैठ के काटे से हम ट्राली में जाए देबे। आए हो? तब प्रधान जी जब पूरा हमार हुए तो कैसे जाए दी बताओ? ना, तोहे ले जाए दिया चाहिए यार। अच्छा प्रधान, ये बताओ, तू कहूँ ना कहूँ दोगलईपन करत हो। काहे? तू रस्तवा काहे भैया करे ना पट्टा करे हो, ई कहते सार रस्तवा पट्टा करे हैं। कौन सार कहीं से रस्ता पट्टा करे सार? कह रहा रस्ता प्रधान। सार करत हो? कब पट्टा करेन तोहरे नाव? ओ वाहवाही में फेंक देना प्रधान। तो यही मेर का वाहवाही में फेंकबो ना तो प्रधान जेल कटिहैं 420 लइ जाए दो, का गन्ना लइ जाए दो, इसी रहा। प्रधान जी, लइ ना जाए। समझो? तब फिर जाने रहो, वोट वोट पइबो ना है वहाँ। प्रधान हम कहित है ना भैया, सुनो हमार बात। हाँ। झगड़ा बवाल ना करो। हाँ। जैसे ना हुए तो हाँ। एकर सारे का यही वरिया तो है, रस्तो मा आधा। यहरियन तो है, हाँ। वहरियन हमार है, यही लइहे के बलिया में। साइडिया मा। हाँ। ट्रैक्टरवा लाओ, आधा चक्कवा इसी ले लो, आधा खलवा उतार दो, एका उजार के बहाय दो, अपन निकाल लो, कौन झगड़ा बवाल करे, फायदा भाई। यहाँ ठीक। अरे भाई, दूसरे खेतवा में हम ट्रैक्टर हलाई दे तो मार मरौझा हो जाए कि बचबो यार? कौन ना बतवा? खाली है लहिया, तोहरे तो हुआ है। हमार ना हुआ है, वो दूसरे को है। अच्छा। बस वो दूसरे को ही, हमार दूसरे के ना हुए, हम तहार ना। अच्छा, प्रधानी बताओ, तीसरे साल पर खड़ंजा लाग रहा कि नहीं? लाग रहा। ये कोई ईटा देखत हो? नहीं, ईटवा तो ना है। कहाँ चला गई ईटवा? भुइयां में धंस गई हुई। अरे, ईटवा कैसे भुइयां में धंस जाए यार? सारा ईटवा उजार के लेके सारा घर बनवाइ लीस। आए हो? अब ऐसे ताकत का, वैसे मुँह लुकवा घर का तू बनवाइ लो, सरकारी ईटा रहा? तो सरकारी रहा, तहार तो नाहीं रहा। काहे उल्टवा से बतुआत हो भाई? इहो बात है भाई, जैसे हमार नाहीं रहा सरकारी। तहार मौके प्रधान है भैया, तो जान ले तू ही तो मालिक ओकर हो। अरे लइ गए हुए यार, फिर से ओका कुल लगवा दो, ओका कुल ना करो। ठीक है, हम तुम्हें आइडिया बताई। का? कई कुंटल गन्ना मिली के हुए कि कांटा के हुए? मिल के हुए। मिली के हुए तो 80 कुंटल तौल जात। हाँ, 80-75 जौन हुए। ठेला तो तोहरे हइये, हम देखे ना। ठेला? हाँ, ठेला तो है। हाँ, तो ठेलवा पा 4 कुंटल आवत है। हाँ, हाँ। हाँ, अब ठेलवा से 4-4 कुंटल लदाई के मिलिया पा लगाओ चक्कर, और जब 80 पूर हो जाई, हाँ। पर्ची कटवा के घरे चला आए। बस। हाँ, बहुत बढ़िया जुगाड़ बताओ। ऐसे अच्छा का करे मिलिया पे ले जाई। हाँ। ये घरे खून पीस के चीनी बनाई ना बेच डारी। यह सही है। अरे भाई, यही में तू कह देबो तब तो हमार बड़ाई हो जाए कि फलाने चौथ भाई, इधर गन्ना बतवा प्रधान का बताई दीर बाटे। ये करो तेरा हो कि 30 चक्कर हम जाई हुआँ मिलिया पर गन्ना यार, यहाँ लाद लाद के। हुआँ हमार बाप दादा जमीन लिखवा है, क्यों जब हुआँ रखो गंज में कुंटल कुंटल। लिया जाए दो। ना प्रधान जी। अरे लइ जाए दो यार। लइ तो जाए दी थे, अगर जबरदस्ती करबो तो लइ तो जाए दी अब, लेकिन फिर जाने रहो भाई, वोट वोट हम उम्मीद ना रखो। यार बैठाए ले तो कोनो मेर काहे हमें तब बताओ बचाए? का करी, टरलिया हुआँ तक चला जाई। नहीं। हाँ। टलिया लाओ यही खड़ियाई दियो। हाँ। और मजूर लगाए के चाहे अपने ढोए डारो हियाँ तक गन्ना। अरे भाई, जब हमरे इतने पैसवे हुआ। अरे ढोआ प्रधान जी, दो चार बोझ हमहू बहुआ दे यार, ये सब ना है इनके दो गला में यार। तब का बहुआए दी ना। अरे भाई, एकर कौन भरोसा, आज कहा था बहुआए दे बब्बा, तू जाबो पता लागी क्रिज बनाई चला जे हुआँ अय्यासी करे। नहीं, नहीं, ढोवाई हो। नहीं, तब जब ट्रलिया हुआँ तक चला जी, तो हम काहे ट्रैक्टर हियाँ खड़ी हुई? अरे भाई, तो एका कैसे क्लियर करी भाई, इहो तो नहीं पता लाग सकत है कि रोडवा ये है कि वो है कि मौके पर है। मौके पर है, लेकिन हथबरारी करे परी, 6 साल लागी। देखो प्रधान, मौके पर रस्तवा देखात है, हियाँ से हुआँ तक का साफे आन्हर नाई बाटो। तो ट्रलिया हम वहीं तक ले जाब और बीचों में जब बोली, जेकर सत्यानाश करब। कर, कर, कर। हाँ, कर, कर, कर। झगड़ा ना करो। कर, कर, कर। अरे, हमरे समन बस दवाई जब सार पे मर गया, यहाँ पे मिर्चा हुआ। कर। चूतिया साले, तू हरामी हो। गरियाओ तो फिर जाने रहो अपन। वही तो सार उपाय हो। ऐसे सारी करकच करत है अपन गन्ना पे, जब बेच ली, जैसे हमें करो फसल के काम आई, खेते के, जैसे सार गांड मरावे लगे। अरे वहाँ है कुछ, जौन हमें रोकबो तू, रोक दे तो मुँह मूत दे तू नहीं तो। अब देखो प्रधान, तोरे मुँह पे उल्टा सीधा बोल। हम सीधा बात बताई थे। का? एक ठो बात बताई थे सीधा। हाँ। एक ठो खरीद लो हेलीकॉप्टर। हाँ। और वही से उड़ उड़ के गन्नवा लाद लियो। हाँ, तो ऐसे बढ़िया उड़े वाला ट्रैक्टर काहे ना खरीद ली भाई ना, उसे चलबो करे, वही से उड़ उड़ के खेतवा जोती। वहाँ तो और सही भाई, एक पंथ दो काज। अब लड़चट्टेपन वाली बात तू बतवा लगे प्रधान यार, तू न्याय कराया कि यहाँ दोगलेपन कराया हो यार? भाई, इतना नीक नीक यार सलाह दी थे, इहो सार हरामी, तू हरामी, अब का करी हम, गांड मराओ, हम जाई थे अपने घरे, हरामी साले। यही मेरे को प्रधान हो यार कि फैसला नहीं करवा पाते यार। हेलीकॉप्टर खरीद ले भाई, 200 करोड़ लागी कुल। पैसा तार बाप दे हैं। गन्ना बेचो है, दे दियो। अरे तो बनाई लियो यार, हम यूट्यूब देखे ना, कुल लड़के बनाई लेते हेलीकॉप्टर। तब? तो तू काहे नहीं बनाई लेता, तू मोटरसाइकिल चलत बाटे। हमें कौन काम, हमरे तो रास्ता है। ठीक, अब क्या है, वोट मांगे तब तोहरो खबर लेबे हुई लगे। विज्ञान पढ़ लियो। हाँ। और बढ़िया से ही छोट के ठो हेलीकॉप्टर बनाई लियो, एक एक बोझ उड़ाए उड़ाए लाइक बस। रास्ता कौन? देख गोबरा भैया। प्रधान जी, तो जाओ ना, हम देख लेबे, जौन होई तो। अब देखो, चाहे मरो दोनों जने। हाँ, बस। एफआईआर हो जाए, तब हमसे मिले, तब हम निपटारा दोनों जन का करवा। हाँ, वह चाहता है प्रधान कि एफआईआर करें दोनों मिला, दोगलेपन कइके पैसा खाई। ना, वो प्रधान जी नेक है, दोनों एक हाथ से तो नहीं मानब। देख गोबरा, ट्रैक्टर वाला से बिगड़ जाए। खुआ ना, बड़की नानी ना बनाओ, समझो? अरे भैया, अगर चिनिया बनाई लियो तो 2 किलो हमरे भैया भेज दियो। अरे तू जा यार। ठीक, ठीक प्रधान जी, जाओ। ये हमार पर्ची है भैया, तो इनका चीनी पर है। खाने वाने के काम लागे, दोनों जने बतायो। अरे तू जा यार। प्रधान जी, ठीक। बताइब, हम फोन करब। अब्बा लागे, अब्बा, थोड़े देर मा कत्ल होई यही अब तू। हियाँ पहले हमार बात सुन। हियाँ का भाई? पहले हमार ठंडे दिमाग से बात सुन। हाँ। प्रधनमा का मकसद है कि दोनों मिला के लड़ाई दी, फिर मामला होए लागे, फिर यहू से वो लंग से पैसा खाई, वहू लंग से खाई। पहले बात मान लियो हमार। प्रधान जी वहीं कही कही बतियाए रहे। का हो? कि अब्बे कही कि तू दोगला बतुआत हो, दोगलाईपन। भैया वैसे उ नाई प्रधान बनाओ दिमाग। माने के बात वो जानत है सबके, और तू जानत है कि तू हरामी हो। अरे भाई तो मान जा भैया। भाई भाई कुछ ना है। तू ना लावे देबो ट्रलिया ना? नहीं। ना लावे देबो ना? नहीं। जा, जौन कर। सर, बहुत बुरा हो जाए। सर, मारे बिना तो बहुत टाइम मार। छोड़ो। सर। अब्बा सर। रुक जा सारे। मार दे अब्बा सर, फाट जा।